बंदी से रिसियान हैं परम गुटकहा लोग, बंदी से रिसियान हैं परम गुटकहा लोग, और गुटका खातिर तरस गया सावा संजोग। नमस्कार, हम नीरज शुक्ल नालायक आप लोगन के बीचे में आज 4-6 दिन से रोज एक वीडियो लेके आइत है, और ई वीडियो तब तक एक वीडियो रोज लेके आइब जब तक लॉकडाउन जारी रही। लॉकडाउन मा तो गुटखा खाए वालेन के ऊपर लागत है बिल्कुल चिर्री गिर परी है, बेचारे तंग हैं, परेशान हैं। 1 गुना, 2 गुना, 3 गुना, 4 गुना, 5 गुना, 10 गुना रेट होइगा। हर एक चीजी के 10 गुना रेट होइगा। रजनीगंधा जे खात रहे ते सहित आज के डेट मा आस्की खाए लागे। आस्की वाले बेचारे चून तमाकू के सहारा लीन ही, और जेका कुछ नहीं मिलते, वह पेट पकड़ के जात हैं, चुप्पे अपने घर मा पहुँच जात हैं। तो एक कुंडलिया छंद हम लिखा है गुटखा खाए वालेन के ऊपर, और कतना तंग हैं शायद बेचारे कोरोना मा, उनके दर्द आप लोग सुनो तो कि बंदी से रिसियान हैं परम गुटकहा लोग, बंदी से रिसियान हैं परम गुटकहा लोग, और गुटखा खातिर तरस गया सावा संजोग। बंदी से रिसियान हैं परम गुटकहा लोग, और गुटखा खातिर तरस गया सावा संजोग। आ सावा संजोग बैठ या मलय तमाखू, और मन मा गारी दिए बैठ खटिया पर काकू। कह नीरज कविराय छोड़ द्यो आदत गंदी, कह नीरज कविराय छोड़ द्यो आदत गंदी, और सभे रहे खुशहाल यह लिए लागू बंदी, सभे रहे खुशहाल यह लिए लागू बंदी। तो कम कइ द्यो, थोड़े के हिसाब किताब से खाओ। जौन पहले 10 फेरा दिन भर में खात रहे, ओका 5 करो, कन्वर्ट करो। जैसे कोनो बुराई है या कैंसर है, तो वो एक तो शरीर से जाई ना, ओका धीरे धीरे काबू पाओ। का करियो भाई, आए अब तोहार आवाजो तो कोई न सुनी आए। और घर से निकरो तो यार अंगोछा अंगोछा लेके चला करो आए। अंगोछा बहुत महत्वपूर्ण चीज रहा, मास्क के जगह पर बढ़िया काम करी। तो अंगोछा पर एक ठो मुक्तक सुन ल्यो आप लोग कि भारत मा बुजुर्गन क रहा प्राण अंगोछा, भारत मा बुजुर्गन क रहा प्राण अंगोछा, शादी बियाह मा कर कल्याण अंगोछा। भारत मा बुजुर्गन क रहा प्राण अंगोछा, शादी बियाह मा कर कल्याण अंगोछा। घर से अगर निकरो तो फिर राखो जरूर तुम, घर से अगर निकरो तो फिर राखो जरूर तुम, गर्मी के दुपहरी मा रामबाण अंगोछा। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो यार, घंटिया का घनघनाए दो ताकि हम कोनो नई वीडियो डाई तो पट से आपका सूचना पहुंच जाए। तब तक के लिए फिर कोनो दिन मिलब, काल मिलब, परों मिलब, रोज मिलब, लॉकडाउन जब तक है। तब तक के लिए जय राम जी की, नमस्कार, प्रणाम।